लड़चट्ट सारे पता नहीं कहाँ रहि गए, बताओ। कब का उन्हें सार का कहे ना कि चला आओ, यहाँ छपरा छावै क दियर हुआ था और जाए क है हम्मे अलग। का भे काका, ई का गरमान बाट्यो? अरे यार, उ सार चूतिया अइबे नहीं किन यार, बताओ, यहाँ ते कुल हमार मूजा उजा बटोरे धरे ना। नहीं तो छवाइ लो ने, बरखा का दिन आवत है ने, भैंस गोरू कहाँ बन्हबो? तब यार, अब बताओ यार, होली आइ गए। तुहू जौने मनई का हेर लियो रहा, हमसे बताए होते, हम मनई हेर दी, एक दिन मा छाए के कुल चढ़ाई चला जाते फरकवा तहार। अब का करी यार, केउ ना मिला रहा तो बुलाए लिहन। अच्छा काका, ई फरकी फरका क बात छोड़ो। हाँ। ई बताओ, होलिया कलिहे बाटे। तब? तो कुछ होई व्यवस्था कि ऐसे खलिए कुल निकर जाई हो? भैया, बताइ दी। हाँ। हमरे पैसा वैसा तो ज्यादा है नहीं। हाँ। कौनो मेर काम चलाए ली, का करी? तुहसे नाहीं कहे थे खर्च करो। हाँ। अपने मौजवा के जो मौके पर प्रधान है बिलान दास। हाँ, हाँ। ये पार्टी सार्टी देहैं कि ऐसे सुखे रही, कुल झूरे निकर जाई? अरे यार, इतना बढ़िया प्रधान है भैया, कुल करी उ। आज तक वो पूछे ही ना आए है कि केस हो, केस ना है। वोट जब मांगे आए रहे, तब भाई चक्कर आए रहे हमरे मुहारे पे यहाँ। हाँ। तब से आज तक दिखाई ना पे। एक दिन रास्ता मा जात रहे, हम कहेन प्रधान जयराम, घूम के ताकिन ना है। अरे यार, कहूँ व्यस्त रहे होइहैं अलग, ना ध्यान देस होई। तो हमें लागत है उन्हीं के चेला चपाटी तो ना हो। अरे यार, हम कौने लंग से उनके पीछे घूमी थे, हम जौन अच्छा, करे ही बताओ। हाँ। पिछलका जौन प्रधनवा रहा, हाँ। वो होली के 2 दिन पहले 2-2 हजार रुपया पहुँचा जा रहा और 2-2 शीशी दारू दे के जा रहा। तो यनहू पहुँचइहैं यार। तब कलिहे होली है, कब पहुँचइहैं भाई? सझवा तक होइ जाई। सझवा उझवा तक ना होई, बहुत कंजूस हमें लागत हो, फराडी लागत हो, कुछ दिए हुए ही ना। हम तो कहित बाटे ना कि प्रधान के घर ही चला जाए और उनसे कहा जाए कि प्रधान, ऐसे झूरे झार होली अबकी निकर जाई कि कुछ करबो। तो वैसे भीख मांगे देखो, तबकी के प्रधान, भीख मांगे कौन बात है यार, होली में सभे गिफ्ट दियत है। वोटवा दिया गया रहा। वोटवा दिया गया रहा, जनता होई, अगले साल फिर अगर बढ़िया काम करी तो फिर जितावा जाई। ठीक रही, चलो। और एक बात इहो बताई दी थे। हाँ। पिछलका जौन प्रधनवा रहा, एक एक मनई का पूछ पूछ के, जे पियत रहा जेहि क दियत रहा, जे नाई पियत रहे जेका नाई दियत रहा, और मुर्गा मछरी कुल खवाइसी। अरे हमहू तो खाएन। घरा ओकरे देखे रहा, कितना बड़ा बड़ा डगमा बनवाए रहा। अब ओका कुल ना कहो। हाँ। अब हम यही लागे जाइत है। तू जाओ प्रधान से मिलो और उनसे कहो, प्रधान पहले हाल चाल पूछो। हाँ। ओकरे बाद में कहो प्रधान ऐसा है कि होली का काल बाटे, तो कुछ जर जुगाड़ करबो कि अब हम बताए दे पूरा। बताई देबो ना? हाँ। तब ठीक है, पहले तू जाओ, बाद में हम जाबे। ठीक है। हाँ, ठीक है, चलो। एक काम करो भैया, अकिल कटवा मा कम से कम दुई ड्रम देसी दारू भेजवाओ तो। वका वहिनिया पन्नी सन्नी में ना आए रही, पूरा डरमवा भर के नीचे टोटी लगाए दियो। एक किनारे से जेका जितना चुल्लू से पिए के है पिए, बाकी माल कम परी तो हम और भेजवाए देबे। अरे टैंकर भर भरवाए भैया, भेजवाए सके थे भाई, दारू क कमी ना आए है। कह दियो कि केउ पानी सुबेरे पीहैं ना, सिर्फ दारू संझा भर पिए के बस। हाँ, ठीक है, ठीक है। प्रधान भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आयन ना कि होलिया में कुछ व्यवस्था ना की हो भैया। कैसे व्यवस्था? जाओ खेलते हो ना होली, अबीर चाहत हो तो अबीर वादे महारे को इसे धरा ले जाओ। अब भैया बताओ, घरे कोझिया बनावे के है। हाँ। और कुल लड़कन का रंग पिचकारी कुल खरीदे के है। अरे यार, तो ओकर कुल के हम जिम्मेदार हैं यार कि तोरे घरे रंग पिचकारी गोझिया एका कुल हम भैया दी? वोटवा गए और हम मांगे भैया, तो कहे रहा कि सुख दुख मा कुल मा तोरे भागीदार होबे। तब भागीदार हो तो हम जैसा काम करवाइब ना, तोरे घर का हम राशन को थोड़ी दे सकी थे, राशन लेबो तो कोटेदार यहाँ मिलता है। हम राशन ना आए हैं मांगे। हाँ। हम ई कही थे कुछ मदद कर देते हो, ना है व्यवस्था भैया। हाँ, ऐसा है, प्रधानी नकचान हम मदद करब। हाँ। लेकिन वकर कुल के ना कह पाइबे। दारू और मुर्गा के अगर चाहत हो तो व्यवस्था कर देबे। तो वही कह दो भैया। एक अधिया दारू। हाँ। और 1.5 किलो मुर्गा के दाम कितना भवा? 1000। 1000? जुअर उअर का रहे घर का? तब यार। 1000 ले लियो, लो मोबाइल पर मार दी, जाओ अपन मौज काटो, का करे? कुछ बढ़ा के मार दियो। अरे यार भाई, हम ऐसे ऐसे कम से कम यार 50 जन का और दिए थे बाबू, वह दे दुइ तीन ड्रम हुआ दारू भेजवाइन देसी, होई गवा। और सुनाओ। हाँ। एक ठो स्कीम आए रहा ना। कैसा स्कीम? डीवीडी प्लेयर के नाव से। DVD player? हाँ। ये तो कुछ सुना सुना लागत है नौवा हो। अबही नवा स्कीम आवत कि जैसे जे ना पढ़ा लिखा हुए, अनपढ़ हुए, जाहिल हुए, एकदम गवार, गदहा सन पतहा। हाँ। उनके नौकरी ओमा लाग जाई, चाहे उमरिया जितना हुए। तो जैसे है क्यों मौजवा में है तो कहो तो लगवाए दे, 42,000 रुपया महीना है। देखात है कुछ कि ना अखिया से? हमरे नाय देखात है बस। इतना बड़ा आदमी खड़ा है समनो, तो दूसरे मनई की यार हेरत हो। नाय तो मैं 36 जन के काम है ना। तो जैसे अब हमार कह दियो, बाकी तू हेर लियो। तहार कह दी था, और जे होई तो बताए दियो, उन्हों के कह दिया। हाँ, मैं बताए दिया भाई। हाँ। तो कैसे होई? असल में मैं यही मेर कहे ना। हाँ। कि जैसे वो तहसीलिया पा है, तो एसडीएम साहब है और दुइ चार अधिकारी है, तो केउ सुनत तो नाहीं है? नहीं, केउ नाहीं है। वो अम्मा जानत हो, 43,000 रुपया पहले दिए के परी। सही? हाँ, 43,000 देबो, हाँ। तो हम वो अम्मा ज्वाइन करवाए दियब। और यही 15 दिन के बाद और अपन ड्यूटी करो, कुछ ड्यूटी करे ना आए है, सिर्फ मौजा मा जाओ, देखो ऐसे ऐसे के रुवट कहूँ कट लाग गवा है, हाँ। कि कहूँ नल मा पानी ना आवत है, हाँ। या केहू के कुछ बना ना है, मतलब थोड़ा समस्या देख देख के, हाँ। ओका आए के प्रधान का बतावे के है। बस। बस यह काम है, बस सत्यार। और सैलरियो कस के मिली? 42 यार हजार कहन ना है। अच्छा। हाँ। तो कहो तो करवाए दी। करवा दो भैया यार। तो हम तो वहीं जात रहन। नहीं, हमार नौवा 13 जन के जैसे होइ गए, पैसा दे दीनी हम मैं। और 13 जन का होइगा तब हमें बताओ तो। अरे तो यार भाई जो तो बताए दिहन। नहीं, हमार बात, हमारी यही लागे हो जाए चाहिए भैया। अरे सब पैसा हो तो दे दो, मार दो ही लागे तोरो जे हुआ लिखा पढ़ी करवाए दी। कल ही आई गन्ना के पैसा आए है। हाँ। और हलो पैसा भैया, नौकरी लागे और होली होली बादी मनाई हम। लियो, होई का? होई जाए भैया। अरे यार, तू निश्चिंत रहो, मने हम झूठ कही थे यार, नहीं तो भैया अपन पैसा ले लो मार। नहीं, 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 कई दिन में जैसा होई जाई। कहे ना, 15 दिन के बाद ज्वाइनिंग है। अच्छा। तब? ठीक। ना हो तो ले लो 500 और ना हो लिया था। नहीं। हाँ। अब वही में यहाँ जान लो, तू और दे दिया ना 500। चलो ठीक है। ठीक, ठीक, ठीक। ठीक है भैया, नमस्ते। नमस्ते। अरे यार, इतना जल्दी तोरे से ब्याह का ड्रामा खत्म करवाए दियो यार। ये अकिल कटावा वाले सारे कितना पियक्कड़ निकर गए, हम ना जान पाए भाई। दो ही ड्रम जुड़ता चुल्लू पी गए सारे। अच्छा रुका रहा, हम भेजवाई था, तीन ड्रम और भेजवाई था। देखो कोनो सारे मर मराए ना जाए, जहाँ बवाल हो जाए जीव का है। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। प्रधान जी का हाल है? बढ़िया है। अच्छा ही बताओ, झूरे झार सब रही? तोहरे सब तो और गाड़ी में डंडा किया यार, वहाँ भाई तीन ड्रम सारे दारू खत्म कर दीन, अब फिर वहाँ भेजवावे। अच्छा, दूसरे गाँव में है तीन ड्रम भेजवा, हमरे गाँव में यहाँ बोतलो ना भेजवाओ, ये कौन नाइंसाफी हुआ? देसी हुए, महुआ वाला हुए बाबू। तुम महुआ ने पन्नी वाला भेजवा देते तो हम मान जाते 1 लीटर। तो तुहे का चाही यार, ओका हम भैया देखो, पीत है इंग्लिश, हमें इंग्लिश चाही, और हमरे घर भरे में यहाँ जितना सूजी और बेसन और खोवा चाहत है, एकर कुल के पैसा चाही और 1000 नगद चाही। हम वका कुल ना दे पाई सूजी उजी भैया। अरे तब यार, हमरे घर वाले गोझिया गुलगुला ना खाएं। हम ना आए, हम सिर्फ दारू और मुर्गा के जिम्मेदार हन, ओका चाहत हो अरे नहीं प्रधान, जैसे 1000 रुपया का दारू मुर्गा आ जात है, तो 1000 और दे दी, वो तो हमार ओहो कुल सामान आ जाई। काहे से प्रधानिया में तार कितना मदद करेन है बाबू, पहले तो सोचो। मदद करो तो यही में नाई करा जात भैया कि तोरे घर के सूजी मैदा हम दी बाबू। तो ये बताओ, सुख अपने कह रहा कि सुख और दुख दोनों में हम काम आइबे। तब जब दुख पर आए हमरे घर जेबी में को रुपया ना है, तब कहा तो कि मतलब हम पैसवे ना देबे। होलिये के तोहरे सबके यार दारू वारू के पैसा खत्म होत है, दिना भर पियत हो तब नाही। लाओ मार दिया, लाओ नंबर वाले के मार दो ही पे। हाँ, रुका रहो, बताओ। ला हम लिख दी। ना, तू ना लिखो भाई, उमा ज्यादा पैसा है। अरे 7800। हाँ। 000। ठीक, 2500 रुपया कइ दिहन है। अरे प्रधान, 500 ज्यादा मार दे, बहुत बहुत धन्यवाद। अरे अब तो होली हमार बढ़िया से एंजॉय करब। जाओ पियो। हाँ। और दरुइया पी के और रंग ले लियो। हाँ। और ओका ऐसा लगाई के सबके ऐसा पटक पटक के कपड़ा अब फाड़। पैसा आप दियो होली करे के ना, हाँ। तो सबसे पहले रंग लगावे का फर्ज प्रधानिन का बनत है। हम प्रधानिन के पटक पटक के लगाई। प्रधानिन हमरे होली ना खेलत ही भैया। खेलत ही तब की खेली नहीं भैया, अभी हम देखेन बात। नहीं, हम ना, हम अब न भेज देते, नैहरे जाते, हम होली ना लाखरे के साथ ई खेले। का भैया, हम लाखरे दिखाए पे, हम तो प्रधान के साथ कसम खा रहे हैं कि होली प्रधानिन के साथ है ना, हमरे साथे खेले कोई खेल लिहो। चलो ठीक है, तोहरे से थोड़ा खेल लेबे। तब प्रधान जी बहुत एहसान भव, जौन तू 2500 में दे दियो। अब चलित बाटे। नहीं, नहीं, रुको। का? असल में यहाँ एक ठो नौकरी आए रहा सिटी डिलक्स के नाव से। सिटी डिलक्स? ई कौन नौकरी हुए? आवा है। हाँ। ओमा सिटी डिलक्स में ई है हाँ। कि पूरे मौजा में यहाँ हाँ। सिर्फ घूमे के है और ई पता लगावे के है हाँ। कि जैसे कहूँ नाली खड़ंजा में कोनो गड़बड़ी हुए, हाँ। कोनो कुत्ता मर गए हुए, अच्छा। या कहीं पशु मरा परा हुए, हाँ, जानवर मरा। नंबर रहे तो का फोन मिला के बताई दिए है, वही उठाए ले जाओ, ओकरे सफाई के। बस। इतना काम है। और तनख्वाह? 43,000। अरे यार, इतनी भर काम और कहूँ रोज जानवर थोड़ा मरत है। हाँ, तो जैसे केहू हुए अगर मौजवा में, हाँ। तो बताई दियो, उनके लगवाई दी। वो लियो, सामने डस्टबिन पड़ा बाटे, पूछा थे कचरा कहाँ डाले के। आखिर हम खड़ा बाटे ना बढ़िया, तू हमसे बतावा चाहिए ना प्रधान। करके यार, तू ज्यादा कमात हो भाई, लाख 1.5 लाख। अरे कहाँ, 1500 रुपया में महीना काटित बाटे हम। हाँ। हाँ। हमरे इतना गया गुजरा के बाटे। तो प्रधान जी लगवा दी तो बहुत एहसान हुआ। वैसे तो पैसा तो लागी ना। ना, वही तो पैसा लागी उम्मा। काहे से कि जैसे एसडीएम के अंडर मा है ना। अच्छा। एसडीएम है और कुल अधिकारी हैं पाँच छह ठो। हाँ, हाँ। थोड़ा थोड़ा उन्हें चढ़ावा चढ़ावे परी। समझ गए, समझ गए, समझ गए। हाँ। भलाई जमाना नाहीं है। हाँ। तो मतलब कितना लागी? 43,000 दिए परी? 43 ना, 56। जैसे अच्छा, 43,000 तनख्वाह हमार बताओ। तनख्वाह 43 है, 56,000 देबो एक चक्कर। हाँ। फिर ओकरे बाद जिंदगिया भरी हाँ। 43,000 पावा करबो, तू मर जाबो, तहार लड़कवा पावा करी, ऊ लड़कवा पावा करी, मतलब एक चक्कर लाग गई तो जब तक तोहरे खानदान में पैदा होइहैं, हाँ, हाँ। जिंदगिया भर पावा करिहैं। तो यार, ऐसा नौकरी के छोड़ा चाही? चाहे हमार पूरा घर दुआरो बिकाए जाए, हम नौकरिया करबे हम। तो जैसे हम पलकवा जात रहे, अच्छा। तो का थोड़ा नोटी अब करवा। प्रधान जी, तुहसे झूठ ना बोलबे, जुआड़ गांठ के हमरे मात्र 56,000 रुपये वही रहा खतवा में यहाँ। तब अगर तहार इच्छा होए भाई तो दे दियो। नहीं प्रधान जी, अभी अइसन नौकरी के छोड़ा चाहते, लाओ ट्रांसफर मारी ही लाके बवाले खतम हुए। लियो प्रधान जी, होई गवा, देख लियो। होई गा, होई गा। तो ये प्रधान जी, जैसे कितना दिन में ज्वाइनिंग हो जाई? 15 दिन में। 15 दिन में? हाँ, वह 17 तारीख के। अच्छा। ज्वाइन तो ही ना कई जने ही। हाँ, हाँ। हाँ, अबही 10 जन के बाकी है। अब वो फिटिया ली था। तो अच्छा, ठीक है प्रधान जी, अब चली थे होली मनावे हम। हाँ। टाइम वेस्ट ना करो, नौकरी 15 दिन बाद मिलब तुहसे हम। हाँ, ठीक है। ठीक है, ठीक, ठीक। ठीक, ठीक। कब के सारे कहना कि जा हंसिया लइके चला। अब बताओ, इतना टाइम पूरा दोपहरिया होई गया, सार भाई हंसिया वो लइका ना लौटे। अब हम कौन मेर घास काट के लइके जाई? अच्छा चिरौजी भाई, ई बताओ। हाँ। होली वोली तो बीत गवा। हाँ, हाँ। आज 15 दिन होइ गवा। हाँ। ई बताओ, सबसे ज्यादा बढ़िया मिठाई कौने दुकान में मिलत बाटे? मिठाई? हाँ। अरे यार, गोंडा में हियाँ जो करे स्टेशनों के बगलिया है। सबसे मशहूर मिठाई वही है। हाँ। तो वहीं से हमें कम से कम चाह रहा 20 किलो मिठाई। का करबो मिठाई 20 किलो हो? अरे पूरे मौजो में बांटे के भाई। अरे तुम्हें लड़का उड़का भाई? अरे यार, जब लड़का हमरे दू ठो हइये है तो का करे कि मैं लड़का पैदा कइके? तब कौने खुशी में? अरे प्रधान हमें नौकरी दीहिन ही भाई, तो वही खुशी में आज 15 दिन है, आज हमार ज्वाइनिंग लेटर आए गए, वही प्रधान के जाई थे बलिए। ए, का? हमहू का प्रधान नौकरी देहिन ही, ठीक है? अरे चला तो। अरे चले का हो? हाँ। हमहू दे आए ना कुल। का हो गया? कागज पत्तर और पैसा कौड़ी जौन कुल लागल रहा। भक। तब का हो? तब तो यार हाथ मिला, दोनों जने नौकरी पाए गवा यार। तब? पूरे मौजा में है, जान लियो, हमरे दो जने बेरोजगार रहे। तब यार, कौनो काम, ये घास भूसा काटा भी ना जा रहा, और कौन काम रहा? अब ऐसा रही कि हमरे सब कार में घूमा जाई, बढ़िया बढ़िया लोग के बीच में उठा बैठा जाई। तब? और हमरे सबका थोड़ा रुतबा रही, बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरा जाई। तो ज्वाइनिंग लेटरवा कहीं ना कि आई जाई यार। जैसे 15 दिन आज होए गवा है। हाँ। अब प्रधान के पे हम जाइत है, हाँ। तो प्रधान से कहबे कि प्रधान जी लाओ ज्वाइनिंग लेटरवा दियो, और हाँ। कौनो एरिया में हम करे के ड्यूटी है, वो एरिया बताई दी, वही एरिया में हम आज से अपन ड्यूटी करी। हाँ, हाँ। है कि नहीं? हाँ, तो हम भाई, चली। तुहू नौकरी पाए हो, तो तुहू कुछ मिठाई उठाई लेके आओ बांटो। बे, पहले नौकरिया मिल जाए तब हम मिठाई हम तो नात बात में हर जगह ही भैया जनाई देन है कि हमार सरकारी नौकरी लाग गवा है। ना, लेकिन अब भाई हम नाय बताएन, हम कहें लाग जाए यार तब बताई। वो लाग है यार, प्रधान जी जब हमसे 56,000 नगद ले लिहिन तो जान लो नौकरी पक्का है। अच्छा, पैसवा महू लीनी लेकिन हाँ, देखो तनख्वाह 43,000 रुपया महीना मिली। हाँ, तने मुख 2 बताई। महीना का पैसा नहीं सही। एक महीना के, महीना का 10,000 और दिए। बस का करे के है? तो ये भैया एक काम करो ना, हाँ। अब हम जाई थे प्रधान के यहाँ और जाई अपन लेटर ले आई, ओकरे बाद में मिलब तू से। ठीक है, हमहू आई थे, बता मेरे घसिया काट के धराई। हाँ, ठीक है, ठीक। हाँ। अरे प्रधान बाबू, जय राम। जय राम भैया, जय राम। तो मिठाई उठाई का ऑर्डर दे दिहन ना, हाँ, तो हाँ। सथवा के घरा चला आयो। का भा, लड़का उड़का पैदा हो गया का? लड़का पैदा हो गया? हाँ। मने आज 15 दिन बाटे तोहरे घरे उ आई के होई कागज डाकिया द्वारा। अच्छा, अच्छा, हो, उ वाला ना? नौकरिया वाला। नौकरिया वाला, हाँ, सही तो लाओ का जल्दी से दियो। याद दिला देना, हम भुलाई गए ना साला। हाँ, तो लाओ जल्दी दे दियो, हम अपन काम करी। कौन चीज दे दी? कब्जा। असल में है ब्लड प्रेशर बाबू, हम तनी भर पचरा बाज गवा। कौन पचरा? सरकार निकारिस तो रहा। हाँ। अब निकारी तब फिर अख्तियार वाला काम हो भाई, एमा कौन फायदा है? ई कमन बात होई गो भैया, अख्तियार वाला काम तो सरकार का पहले सोचे चाह रहा ना। जैसे सरकार जे है मुख्यमंत्री जी, हाँ। वो एक ठो नवा सेक्रेटरी अपना रखिन ही। अच्छा। तो वो आए उन्हें मतलब बताइस बढ़िया बैठ के समझाइस, काहे से जौन मुख्यमंत्री है वो बहुत ही अनपढ़ है। अच्छा। तो समझ ना ही पावत, अपने हिसाब से इसे कह दी ना। हाँ। तो वो सेक्रेटरी आए को उन्हें समझाइस हाँ। कि ऐसा है, यही मेरे का पैसा लुटैबो, तब तो सरकारी खजाना खत्म हो जाई। तब वो जौन है कैंसिल करवाए दीन। हाँ। अब पैसवा जौन कुल सबसे लीन है, वो कहाँ गवा? वो पैसवा इकट्ठा करके जौन है गरीब में बंटवाए दीन। अच्छा, तो हमरे गाँव देही में सोना जड़ा है, हम काहे ना 1 रुपया पाएन भाई? हियाँ वाले गरीब का नाहीं बंटवाइन ही भाई, दूसरे परदेस में यहाँ गरीब का बंटवाइन ही। अरे यार, तो यह परदेस का पैसा लेके दूसरे परदेस में कौन जोर है बंटवावे के यहाँ? हुआँ ज्यादा गरीबी है ना। अच्छा। यह वजह से। तो अमेरिका से लूट के लाओ, हिंदुस्तान में बंटवाए तो नहीं ठीक है? अब भाई लूट लाओ तो बांट दे तो कौन बेजा है भाई? प्रधान को मिला के हम लाई तो हमार पैसा दे दो भैया, 56,000 रुपया। तो ओकर हम जिम्मेदार हन यार, जब सरकार सिस्टम खराब कर दी। तो हम तुहका देना, हम तुहका यहाँ से सरकार का नाहीं जानी बात। नाही, तब उ गवा भैया, जैसे गरीब मा गवा, ओका तू आपन पुण्य मानो कि हाँ, कहूँ गरीब मा डोनेशन किहन। अरे यार, हम अपने खुद गरीब हन, तो हम कैसे पुण्य मान ली यार? कमाई लो, पैसा बहुत आई। अगर जान लो कि दिया है, दसा है, दान पुण्य करत हो, तो पैसा आई जाई, पैसा हाथ के मैल हुआ है। तब काहे नहीं बताए रहो, सोरा नहाए का हम मल के पूरा निकाल दिया ना यार। अरे वो मैल ना आए भाई, ओका ऐसा कहा जाता है, सब कहा थे चार आदमी। तो ऐसा है। प्रधान, हमार पैसा दे दो बाबू, पैसा कहाँ हम दे दे हम बहुत गरीब दुखिया मनई है, नहीं तो भैया। चाहे जो नो भैया, पैसा हम ना दे पाई, पैसा चला गया सरकारी खजाना में, वैसे चला गया हुआ गरीब में। तो ना दियो, हम जाए थे थाने पे, हम तोहरे नाव एफआईआर चाहे जहाँ जाओ। हाँ। वो जब ऑटोमेटिक हो ही गवा है, तब का करबो? हम तो सीधे कह दिया, जैसे सरकार से हमार बतियो तो भई रहा, यह भई रहा। हाँ। कि जैसे का करी, तो कहिन कि भैया पैसा आइ गया है, कोनो पर लीगल एक्शन के लै ना आ सकत है। हाँ। तो सरकारें जब अपना जब्त कर ली तो थाना एफआईआर अच्छा, तू कितना बड़ा प्रधान हो गया कि सरकार तुझसे बात की इस बात करत है भैया। अच्छा। तब और का? तू मुख्यमंत्री से तो बतवाए ना पाइबो, तू बताओ तो सरकार से हम बात करन बाटे। गंवार है, उन्हीं की सरकार कहा जाता है, मुख्यमंत्री इनका। अच्छा, सॉरी, भुलाए गए ना। हाँ। तो कुल मिला के प्रधान नाई देबो पैसा, तब जान लो तोहरे लिए ठीक ना, हम जाते थाने पे हैं, तू जौन मन का हाँ, जौन कर। जा थाने पे, भाग सारे निकल। हरामी सारे। अरे प्रधान भैया, प्रधान भैया। का गानी में डंडा के हरात हो यार, तनी बजे से चले लागन प्रधान भैया, प्रधान भैया। अरे वही दिन कहो रहा कि 15 दिन चला आयो हमरे घर, हो जाए तहार। का? नौकरिया बाबू। कौन नौकरिया हो? अरे भुलाए गयो, होली एक दिन आया ना। होली एक दिन तो दारू शराब पिए रहे, हमें तो ना ध्यान है बाबू कि आए रहे। अरे यार, हम 1000 दिए रहा, तुहें हम 43,000 दिहन रहा। अच्छा, हम 43,000 दिहन। नहीं, हम हाँ। 1000 हम्मे दिहौ रहा, हम तुहें 43,000 दिहन ना, कहो रहा कि तोहार नौकरी हम प्रधान होई, हम तुहें देबै कि तू हम्मे देबो? अरे भैया, कहो रहा नौकरी लागे वाला बाबू। अच्छा, हाँ, हाँ, एक ठो आए रहा कौनो ना सीडी प्लेयर वाला। हाँ। वो वाला, हाँ, ध्यान आवा। असल में है बाबू, ई बात भवा है कि जैसे जो सरकार ना आए है, हाँ। ओका योजना वापस ले ली सी। वापस ले ली सी? हाँ। तो पैसो वापस कर दी, सोला भैया, ना करबा हम। पैसो ना वापस करी सी। ये कौन नियम है बाबू कि नौकरियो ले ली और पैसो ले ली? तो का करी भाई, जैसे पैसा हुआ लाग गवा और पैसा हम खुद गयन। हाँ, कहाँ? कैसे? मुख्यमंत्री जी से भैया। मुख्यमंत्री जी से कहिया गए रहा बाबू? तुम्हें बताए के हम जाबे, लखनऊ गए हैं, गिड़गिड़ाने हैं हम। हाँ। गए तो मुख्यमंत्री जी कहिन कि ऐसा है कि अम्मा पैसा बेच करे कोनो फायदा ना है। हाँ। तो जौन पैसा बचा है ओका सब प्रधान जी, जितना हो यूपी के प्रधान, हाँ। इकट्ठा कई के ओका गरीब दुखिया में बांट दिया जाए। तो हमसे बड़ा गरीब के है बाबू, लाओ हम दे दियो। जैसे यही मेर भवा है कि हियाँ के पैसवा, हाँ। मध्य प्रदेश में बटी, हाँ। और यह नेमो जो मध्य प्रदेश में लाग रहा, हियाँ बटी, ऐसे कि मध्य प्रदेश में ज्यादा जमा हो गया रहा, तो यूपी बड़ा है तो हियाँ ज्यादा ज्यादा पाई जाबो, और हियाँ कम रहा तो हुआँ कम जनसंख्या है तो उनके सब ज्यादा ज्यादा पाई जाएंगे। लेकिन भैया, अब हमरे सब गरीब दुखिया मनई बाबू, कोनो मेर कहो हमें दे दिया तो अब यही मेर होई गया यार। नहीं, नहीं, तब वो जैसे सबर करो। नहीं, हम सबर ना कर पाए। मीठा हुआ था। अरे बाबू। बढ़िया से खाए पेबो बाबू। अब कौन मेर खाबा यार, जौन धरे रहन, वो दे दिहन तुहे। तो अब ओमा कौनो चारा ना आए है, जैसे पैसा ना वापस हो पाई, और बाकी तो भाई देख लो अपने हिसाब से। अब देखो कि ना ले प्रधान जी, हम पैसा ले ले भैया, हमार व्यवस्था के कौनो मेर दे दो, तो कहाँ से ले लेबो भाई, जब भैया ना तब। देख परी प्रधान बाबू, हम बहुत गरीब 50 लाख हम ओमा उल्टे जमा किहन है, पाई की पाई ना करी। ये ठिकाना ना है प्रधान यार, हम तोरे पर बहुत विश्वास किहे रहन। वोट दियो सब अब की, फिर से जिताओ, फिर प्रधान बना, पैसा होई तो चलो सूद ब्याज वापस कर दे बस। अभी ठीक ना है प्रधान जी, वोट ना झाट दे दिया, हम जाई थे भले। हाँ जा, जा सारे जा, उखाड़ ले जौन उखाड़े के होई।